ए संदीप बेटवा। हाँ चाचा। हम जात हई तहसील, हमें लौटे में 4 घंटा लागे। अब तू बरसनिया काट के, बाल के, गइयन खियाई दिए, जाना? अच्छा। हम आवत हई। ठीक, ठीक, जा। अरे चचवा बड़ा खतरनाक, रोज पैंतरा बताए के एक से एक दरे चल देहे। रुका त यार, तोहार हम पीछा करब, मानब ना। रुका त। हाँ चमेला, कहत रहे ना तोरे घर के पीछे जौन सरसइये खेतवा बा, उहिम तू आवा, हम चलत हई, जानो? हाँ, बहुत जल्दी आवा। चला, चला, आवत ही हम। यही तो बोलाए रहे चमेलिए का, आज ना आए, कहाँ गई चली? अरे, तो हेया बैठी बाटे। हम तुम चोरी से बंधे एक डोरी से, जइहो कहाँ के हुजूर। ए, जल्दी करा जानू, आवा जल्दी से निकल लेन, केहू आ जाए, गड़बड़ाई जाए। अरे संदीपवा, काहे? ई तोहार कचहरी चलत बा, है? आय? यहाँ कचहरी चलावे, बतावत हा, कोयर पानी कइ ले, और कुल काम देखा, रोज तोहार यही पेशा रहा है। रुका रहा, खड़ा रहा, खड़ा रहा, अब तोहार चचा बाप ना चीन्हे, बुढ़ाई दाई ठाने है, खड़ा रहा, खड़ा रहा हो।